ये छुआ यार, तू देखावे लगा यार। अरे यार, अंगुरी दिखावा था। अंगुरी तो गाड़ी में डाल देबे भाई। टटिया लाई गए। हाँ। आधा आधा कटे, आधा आधा बटे। ए, बड़ी चतुराई बनी यहाँ। कहू को करवत हमरे नैहरे के, हमरे बियाहे के, जब पंखवा हम अपने रुपया से लाए तो हमें काहे हिस्सा बाटे? बतावा ले, एका मंडी पहुँचावे के है तोर के, एका हम कब्बे नोची सारे कहाँ। बीरन भैया अउले अनवार हो, सवनवा में ना जइबे ननदी। सोनवा के थलिया मा जेवना परोसले, सोनवा के थलिया मा जेवना परोसले, बीरन भैया जेवै चाहे जाए हो, सवनवा में ना जइबे ननदी। बीरन भैया अउले अनवार हो, सवनवा में ना जइबे ननदी। फुलवा के झारी झारी सेजिया लगउले, बीरन भैया सूतई चाहे जाए हो, सवनवा में ना जइबे ननदी। मारे साला कहाँ कक्का भेम बिनी ऐसे एक एक ठवर जाई बोलाइ लाई घरे से मनई तबे ठीक आए। मंगलवा, ए मंगलवा। का बाबू? ई चूल्हवे में घुसरी रहबू? का भा? का? चला करौंदा तोरे के है बगिया में। चल जल्दी, ओन्हन कहाँ गए? रोज रोज एक उजरी का दिन फूंक दे, बर जाए। और का फूंक न देबे? 10 पैसे उहिम से आवत है तो तू फूंक देबे। तो जैसे लगाया आप वैसे तोरा कर, हम जो दुनिया में झांका रहा, कुल खूने सून बहात रहत। कुछ नहीं, तू चला, कहाँ गए बिजयवा? वहीं है अपने वो घर, हम जाके देखा। तो चल बगिया में, हाँ, करौंदा के हम आवत ही, उन्हों को लिया के। जात ही। बिजयवा, ए बिजयवा। हाँ बाबू। कहाँ के दुल्हनिया तो है? घर में तो बाटिन। मतलब, तू चूल्हे में रहबे, ये चूल्हे में रही है, वो चूल्हे में रही है। का करी? का करी? हमका कहीं पेरता है मन? काहे के न पेरी, 4 दिन से चापत तो है, बैठे बैठे आई। देखा था, देखा था जीजा, ताव दई देहन, देखा था, ये औकात क्या है बाबू, तोरे बाप के। हमका कहा जौन कहा, लेकिन इनका कुछ दिन के है, दुल्हनी के भाई हैं। आए, हम उनका लाठी मारत है कि कुछ दिन का है? अरे लाठी मारता है। ऊ करौंदा तोरे क्या है? करौंदा? सबेरे मंडी जाब। छोड़ा जी, पहले हुआँ लौटा यार, इनके वक्त ही बुढ़ो फालतू। हाँ। सुना, हमरे दुआरे आया, अब फालतू बात काम कहा जिन, कहो, जैसे तोहरे घर दुआर नहीं लफंगवन की रहे, चारों लक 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 कह रहा था। अरे दीदी खिया भाई, जीजा कमाई खा दे, दीदी बना खावा दे, तू का खावा? दीदी खिया कमाई के धैया है, जौन चापत है, जौन दीदी खिया कमात है तो खात है। हाँ, चूल्हा में ही अंडा देता है, कहता है, बुढ़ा गया, तमीज भर के बोले, तमीज नहीं है को। आ तुहिन बड़ा लौंडा है, 4 दिन से आज पेलत है बैठ के, एक लिहाज नहीं तो का? बहन बिटिया के यहाँ 4 4 8 8 दिन रह जाता है। हम नारायण बन के आवा है यहाँ। नारायण बन फोरम के। दे दे, मारब तहस नहस कर देब घर तो, हाँ। चक्कर में तू। अरे हाँ, और का? ओझा सोखा है बड़ा हाँ, ओझा सोखा ना है। हाँ। जौन फूटन डाल दे, छिछवा लेदर मची घर तोरे। एक बात बता देते हैं। बोला। अबे, अबे दुआरे पे हमरे आए हा, इज्जत तो है, इतने में हम करते ही हो जाने रहा। तो हाँ, इज्जत है, वह नहीं। हाँ, नहीं, हमारी इज्जत नहीं, तो हाँ, इज्जत बा। वह कहता है। हैं? कमात नहीं या खाली खात आ, हुकुम डोलावत आ, घर में बैठ, बैठ, बस। हमार बहन अब मूड हमार खराब दिन क्या? हाँ। एक तो ऐसा मुआ करौंदा तोरे के बाद, दूसरे तू मूड खराब कर। चल जल्दी वो बुलाओ दुल्हन के अपने। चला बाबू आवत है, चला। हाँ, चला बाबू आवत है। चला, पहले हुआँ कमो करा था, हूँ घर हाँ, काम कमो पड़ा है। जा जल्दी। अरे बूढ़ा बुला रहे हैं, ससुरियन धान लगवावे के रहा। हाँ, आपन देवता घरे के ललाए, बहरवासु पूजा ले आया है। अपन काम नहीं करवाइए, इनके जाता, इनके का भाई, खुदे आई के आन के हियाँ टिका हाँ। चला अच्छा, तसला लेके आवत है। चला, तू हाँ। का याद करबे? हाँ, याद करब हम। हाँ। और जल्दी लेके ओका लिया के आओ। चला। दीदी हियाँ बैठी है तू? का करी? कब में तो घर में रहू, कब में हियाँ आई गऊ। तो का करी, हवा लागत रहन, हम कहे चली तनिक, इतनी तेज गर्मी है, हवा कहाँ रही? हाँ। बाबू कहें करौंदा तोरे के चले। के कहे इतनी मजाल आटे हम जा करौंदा तोरे? बाबू कहे नहीं। बाबू ये कहाँ वही जा करे आप आए? ए दीदी, इहे ना आए। जान ला पूरा एकदम माहौले खराब कर दिहन। जान ला पता नहीं कैसे तो बुढ़वा। अब बतावल राम मर जम 4 दिन से हम आऊ ताना मारत हाँ झगुआ बे का 4 दिन ससुर पेलत हाँ जाके बैठ के। अच्छा, उनका इतनी मजाल का हमरे भाई पेले चापा निहारी है वो? बुढ़ाई जहाँ उनका एको अकल है? अरे रहा दे बुढ़ाऊ है, जा, जा। देखा, देखा। कैसे बुढ़ाऊ है, कैसे जाए दी? देखा, जा देखा। तू देखे रुक नाती तोर हम ना जा। देखा कहीं पछले ता, कैसे हुआँ सुनत रहेन, एको जवाब देहेन नहीं उनका। अरे, सुनत रहेन। ए, ए, चुप्पा तो है यार, काट लेंगे, लहर न देंगे। अरे तो का करी अपने बाप का, का करी अब? का करबे, बतावे ना पाया, हाँ? हम नौकर ही का? रहा तो भैया, तू चिन जा, हम ही जाई थोड़े। हाँ, जा, निकल ले हियाँ से। देखत है, बहाना कैसे लग दीदी जाता, देखत है, तो हाँ, एको कहा नहीं करते हैं। ए, हमार का करी है? दोगला तो हइये यहाँ बापा पूतो। का दी दीदी जानती है? कहा मैं इज्जत घरे में हवा है ना। हाँ, एको पैसा का हमार इज्जत ना आया है। हम तो कहा दी फैसला ले ले, ज्यादा ठीक रहे, जानती है? हाँ, फैसला तो लेन के परे हमका। बताओ। बिना कुछ ले होए ना कुछ। चार बात हमहू बोलत हाँ, बताओ कितना खाए लीन हम, बताओ। आवे तक बुढ़ऊ का आज हम ना बताई दी, देवानी में चार पटकना दे ना निपुर जाए। जितना खा दी सलियम घुंघरी खिचड़ी पहुंचा दी थे, उसी याद है। और का? बतावा, हमरे भाई के चापे पेला निहारत है। चलो बताई। दुल्हन, ए दुल्हनिया। का बाबू? ए, चला तू करौंदा तोड़वा लिया और जा, कहाँ के छोटकी? अरे छोटकी का आज नहीं हुई, घर होई है। जा उनका लियाई के और आवा, सबको तोड़ लिया और सबके देलन हम पठे। आज नहीं भाई, मेरे कहे जाए कि ना जाए? अरे कैसे ना जाइए, बड़ी हो, कम से कम तो कहा काहे के ना करिए। जात ही। हाँ, देखा। कह दू कि और सबका आओ, हम चलते ही। चलो ठीक है। हाँ, जल्दी आवा। का करी, हम इतना उबियाई गए ही ए घरे से, इहे मन कहा जहर माहुर खा ले, मर जाए, छुट्टी मिल जाए, कुल घरो फाइल होइ जाए। वैसे बुढ़वा बा, वैसे मामन से धू बात है, जानत हो, इतना जीव बियान है, कचर कचर दिन भे लगाए रही है। ए छोटका। का बा? का दे, चला करौदा तोड़वा ले, बाबू कहन तो। हम करौदा उरौदा न तोड़े जाब, ठीक है? तो का करवैया हो भैया? का करवैया ही? का करत हो तू, पहले का बतावा? हाँ। जब देखा तब फोनन में लाग रहत हो। अब मान लो बाबू करौदा तोड़े कहन, और तू ना गऊ, और फिर हम कहीं कहा तब वो कहत ये जा, हम ना जाब। ऐसा हम कुछ करबे ना करी थी, तोका सबका ना देखात हम कुछ करीत ना। का करत यह, फोनन तो बतलात यह। काहे ना बतलाई? तोरे काहे मरचा लागता? तोहू ले ले फोन, तोहू बतला। अरे समय समय बोला बतलावा जात है, ऐसे ना हमेशा 24 घंटा। जब फोन आए तो बतलाबे करब हम। तोहरे हमेशा फोन आवत रहत, हमेशा तू बतलाते रहा और घर में कोनो कार तो है ना। ना करब काम, जेकर गर्ज होए करे चाहे जिन करे, ठीक है? तो घर में मनई रहे तो कार करे कहे मनई करे परे ना, फिर घर में की तो मनई रहे ना। जब करत है तो कौनो नावे इंसान ना आए तो ना करब, काहे करी? तोहरे हमेशा कुल जबरदस्ती रहत है। हाँ, जबरदस्ती रहबे करे। रहे जबरदस्ती। रोटी पानी बनाए रही है, वो इमराज के उहे भारू भर। रोटी पानी उहो तो सबका फाटत है, उहो ना बनवा होता है। का उल्टा सीधा ना बोला करा राज, क्या कायदे से बोला, सहूर सीख ले। छोट यहू, कहते बाहरे चले जा करे, फिर देखा रोटी के पनिया हम करित कि ना करी। हम बाहरे ओरे ना जाबे। खड़ी हो तू दोनों जने। अब तू दोनों जने हियाँ कौन पंचायत जोड़े है? हमका जौन कहे बाबू होत ना, हम इनका कहे कि बाबू कहेन चला करौदा तोड़े का, तो हमसे कब बैठी करत यहाँ जात ना आए हैं। इनका तो कौनो काम में कह दे तो आग हो जात। अब बताओ, तू ही समझावा, हैं? कि इनका समझावे? कैसे चले घरी? हम एका सब कुछ ना जानी, ठीक है? हम करे ओरे ना जाब खेते में, हम घरे करते, घरे करब, कतहू ना जाब। ई घरे काम के काम न होए, बहरे करे के पड़े, सबका करे के पड़े। हम बहरे ना जाब। हाँ। हाँ। बतावा, ना जाबू तो कैसे रहबू तू? जैसे रहे चाहे वैसे रहब। ए दाना ना खइहे बाबू, माटी बुकइहे, हाँ, माटी। तोरे हियाँ माटी बुकावे लकेस्ता हो, तू बुकावा। हाँ। हम दाना खाई तो माटी ना खाई, ठीक है? धीरे धरा, सुन ले पहले। का बिना बहरवा गए खेतिया में पैदा हो जाए, खा लेबू चूल्हो में चुरई के? हाँ। बहरवा से खट के आवत तबे अंदरवा चुरई गले खात हो। हाँ, समझू? तब आए है बड़ी, हम बहरे न जाब, बहरे न, कहाँ जाबू तू? ना जाबे, हमार बांट दे हिस्सा पूरा, हम आपे अलग लेके अलग को, तोरे सबके साथ होई ना भाई। इहे चाहते नहीं है। बांट दे। चाहत तो है ये। इतना बड़ा घमंड है, बांट दे। बांटे पुतारू वहाँ, और जौने दिन बढ़ जाए ना, हाँ। वही दिन नोने तेल के भाव पता चल जाए इनका। पता लागे, हाँ, हाँ। फिर बनी है, फिर। बाबू, जौन अबे खेत में ना दिखाता ना, हाँ। तब भुईं अटे ना, अटे ना। अटे ना। अब दिया तिकुरी जौने कहिए, वही जो हाँ, वही गिर गिर बनी है। आपन खाए के रहे चाहिए, मधिया तिकुरी बोए खाए, सबका बने बने आवत त न रहे। या, हाँ। इनके ये बोले ढंग बा। देखा, ये ये ससुरे से बात करत ही, इनके शर्म लिहाज बा। बोले के चाहिए, तोरे शर्म लिहाज कुछ हुआ है? हाँ, का करी? हम टाटी टाटी बने खियाई सबका। हाँ। बाबू, जैसे बड़का बाबू घर पतोहिए यहाँ देखा, पहले एक कम रहे ना, तो ओ उनका झार करत रही, ओ उनका झार। अब देखा गिर गिर परत ही, क्यों कांटा बाई ना करता कुछ ना, जब इनका कहत यहाँ हम अलग रहा, गोहरा लेते हैं सबका। हाँ। हाँ, सब आवे। कह दे बंटवारा। बंटवारा कर दे। अघाई जाए, रोज हमेशा हम सुना सुना त अघाई गए ही बाबू। रोज की किचकिच खत्म हो जाए। हमका ई रोज रोज की चाही अच्छा ना लगता, तब इनका अलग ही पोआऊ खियाऊ हम। हाँ, हम अलगे पोआऊ खाब। कम से कम एक टाठी बनवे से दू फुलकी सेक लेब, अब खा लेब आराम से, आराम से बिस्तर तान के सो। और का? चिंता तो ना रहे। जब 1 किलो झिल्ली में खरीद के आए ना, तब पता चले। का पता चले? हाँ, पता तो का चले, हमका ना चले, ठीक है? तोहरे हराहट का कुछ ना पता चले। तो कौन है हराहट इसका मियाँ? हाँ, बोला, कर जिन, लड़ाई नहीं करा, सीधा सीधा बंटवारा कइ ला बस। हाँ, हमार बांट दे बस। बस। हाँ। बाबू, तू हमरे के में रहा। अब इनका दू परानी का ऐस करिए, फिर पता चल जाए। अब एक जने के बियाह ना भवा, बंटवारा होए और जे बियाह में खर्चा दे, उहे हिस्सो सही से पाए, नहीं तो हिस्सा पूरा पउबो न करे। हाँ। कैसे ना मिले? हिस्सा तो आधो आध बाटे। बाबू हमरे के में रहिए, छोटका ऊ हमरे के में रहिए। हाँ, बस। हम तिहावा ले, तू एक हिस्सा ले। एक हिस्सा। कैसे एक हिस्सा लेब? आधा आधा लेबै। आधा जब तू सबका लेत गया, सबका कमाइयो तो खाबू। हाँ। आधा कैसे लेबू कौने गुमाने? हाँ। ना देवरे के लेबू, ना ससुर सास के लेबू, तो आधा हिस्सा केकरे बारे लेबू? जैसे हमार जितना हिस्सा है, हमार हिस्सा हमका चाही बस। हिस्सा तोहका चौथैया भाग मिले। चौथैया भाग न लेब, लेब तो आधा लेब, समझू? देख ले जब, अरे तो भाई चार ठी मनई ये खुद चला, चला। हाँ, चलो चार ठी मनई ये, जाबो ला ले, हमार हिस्सा बांट दे, हमरा आज के आज हमार हिस्सा बांटे के चाही। बंटवारा कर दे। सब लिया होते पूरा घर में रहा और बंटवारा ही घर में हो जाए। हमहू का अघवा दे, हाँ। बाबू रात दिन हमार पथरे करेज कइ दे, भाई हरामजादी नौनिया। हाँ, जा, जा। तू कौन नौनी से कमी यहाँ? छोलाहट तो आहा, कौने छोलाहटी से? लागत है बाबू को लहाए, हाँ बस, इहे या। हिया का करता है? का करता ही, खनत ही। कावा खोदता है? अरे जौन तू सबके हरदम चिल्लात रहत है कि हमार इज्जत माटी मिला दे, हाँ? वही हेरत ही। ई मटिया में हेरत है? और का? माटी में ऐसे इज्जत हेर जात है, जब मोथा करो जब बगिया में, दौड़ सबको बुला ला तो। काहे बा? जब बुला ला बताई हम, जा। और सुन, हाँ। उनका सब बता द्या हाँ। कि आज घर में बंटवारा होई के रही। बंटवारा? हाँ, जा। जात ही। जल्दी बुला के लाओ। हे भैया, भैया हो। हाँ, बबे, कैसे? घरे जल्दी चला। हाँ भाई। बंटवारा होता, लड़ाई होता है। हाँ? लागत है हम रड़ुए मर जाबे भाई। अरे चल, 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 जल्दी चला। मारे यहाँ तो घरे में हमेशा कलेश की चाइन कर रहती है, इनका छाती जुड़ाई जाए, अलगौजी हाँ, करवा। भाई, जुड़ाई जाए तो है ना, जुड़ाई का? हमका तू अखवा दे या ना, तो हम सोचे ना रहे बाबू के जिद पे अलगौजी हो। अच्छा भाई, कचकचा जिन जा, समझ में ले आया? अरे लावत है, गुहार लगावत है, गुहार लगावत। समय लागत, पकड़ा। हुआँ जिन धरा, उनके अगवा कहाँ धरा था? बाबू का अगवा दे, हाँ, हमारे आगे घर पे की, है ना? ओको बांटा ना हमरे रे। ए, बांटा ऐसे, ऐसे ही उल्टा सीधा काम ना करा। हम ही बरे आई, काय बरे? मतलब, हम घर के मालिक है, हम बांटत है, तू बांटत है। तो कौनो माने हमरे बहनी साथे बेईमानी करबे का? ई बेईमानी करता है? बेईमानी करता है या छोट सामान उनका देता, छोट है, छोट ना लेंगे। अरे, छोट बड़ा, जब बड़को बड़को ले, छोटकवा के ले। जैसे पदे वैसे पटे। हाँ, तो ठीक है। ए, हाँ। तू हिस्सा बटावे है, भाई पदे हमरा हुआ है, तू ज्यादा ना बोली तो ओकर फायदा जिन उठाया। अब आपन देख, तोका ना हाँ, देख। सुन ले। नहीं, चला, ठीक है, ले आवा, ले आवा। समझा? मारे आया यार। हियाँ हिस्सा बटावा है। बटावा वाली, हाँ, ले, चला, एक ए ले, हाँ, एक ए ले। हाँ, एक हम ले। काहे से इनके ज्यादा परिवार है, खवैया में। हाँ, हाँ। अच्छा बतावा, ना देवर अबे बियाह भा बाटा देवरे का है। आए, अब बूढ़ो बूढ़ो हमरे के हमरा ही है, आ तू छोटकवा बड़का कुकरवा लइके का करबू? अब एक हम लेबे, ई हमार हिस्सा में है। ज्यादा चार हाथ आगे रहत, इनका सब चाहिए, नहीं सब उठा के दे दे। जबरदस्ती है इनके सब। काहे के ना बोली ज्यादा? हम कहा तो लड़ा। आए रहे अपने बियाहे में, अपने बियाहे वाला चित्त बटाऊ न दे। जब बांटत है हम तो तुझसे भी किचाहिन जिन करा। लावा। बाबू जौन करत हमका करे दे बस। पकड़ा। हाँ। जा, झाड़ू ले, ओका। तू कैसे बांटत है? एका, पहले, पहले। एका ए ले, ए इनका ले। दादा, उस दिन शेर हो जा। आ, सुना। ले लीजिए, उल्टा ले। मुश्किल बोला, जो हाँ, आप एक, फैसला एक करवा, फैसला कई के रहा, ये तो हमरे बियाहे के, हाँ। ये तो बटे ना। हाँ, ई ना बटे, काहे ना बटे? ये हमरे बियाहे के काहे ई बटे? ना, एहमा या है, बियाह कुछ न माना जाए। इसका पहले बियाहवा, ए बाबू। बियाहवा अपने कइ लिहू है। सुना। हम चाहे अपने का चाहे ना करे हो, मगर ये हमारे बियाह के बटबे ना करे। ना बटे। 100 रुपया लाग तोरे बियाह में, वैसे ना जो फ्री में ना खर्चा के यहाँ। हाँ, हमार बाप ना देस का, हमार बपो दे बा। अब तोहार बपो दे तो ले ना यहाँ, काहे हम छूछे करे का वाले है? अच्छा, लड़ाई जिन करा, एक काम, ई ना बटे। नहीं। ई ना बटे ती हमरे ही, हमरे ही बाबू सब जाए। सुनो पहले। हाँ। हिस्सा केहू ना जाए। कैसे ना जाए? ई बतावा, बियाह में ओमन एक काहे रहा कि ओमन एक काम करा, हमार रसगुल्ला भर के लावा, रसगुल्ला भर के खा। ए, मोर सुना। ए, अब है, अब है, फिर अब है, अब है, नात बात एक कौन देखा भी है, जाने ले। ए, एमा रसगुल्ला भर के दे। हाँ। रसगुल्ला हमार वापस कराए तब, तब एक चला, ठीक है, ई एक ऐसे अरे, तू बाबू से काहे करा? तू भाई है, तू कम से कम इज्जत करा कम से हमरे कम बाबू का। तू अपने हिसाब से बात किया। हाँ, लावा, सब सामान लावा। तू हिन बड़ा का मालिक बना। इनका क्या? हाँ, मलकाना। आ, सुना, है ना? छोटकई कराही ए ले। छोटकई कराही ए ले। नहीं तो छोटकई कराही हमरे। सभी बड़ा ही बड़ा ले गया बाबू, कैसे अपना सब खाए होए? एक काम करा, तू एक सब उठा ले जा। आप ये हो भाई। ले ले, कराही बनाई है। कैसे जाए? हाँ, सुन ले। बीच में तो सुन ले, अब उठे के ना पड़ा। तू ज्यादा बोला ना। हम यही बरे आवे, यही हमका पता ही ना करा। ये आया है अलगाव जी का। पहले सुना, तनी अलगावे आवे ना। पहले तनी हमरा सुन ले। हमारे अक्खी बौरा देवर खड़ा है, ओका हक अधिकार, ओका हिस्सा पूरा ना ने, तू के होत है बोले वाला? का चाही? बटावे। अरे, कहा कि जब हमें बाबू कुल हिस्सेदारी है, तो हमरो हिस्सेदारी रहे चाहिए। हाँ, बिल्कुल रहे। सब बड़को बड़को ये लइहैं, तो सब मनइयो के ही बटोर ले, का करे फिर अलगाती नहीं यहाँ। हाँ। पोवा बनवा खियावा ना होता है, अकेला हमेशा पसर के फोन में बतलात ही, उ मौज मिले कहाँ? हम बतलाए तो काहे तोहार छाती फाटत गया, तोहू लइ ले फोन, तोहू बतला। हाँ, तो सबका लइ ले बनवा खियावा, बड़को बड़को बर्तनो लइ ले। काहे बनाई खियाई? एकदम शांत रहो, बोल जी। देखा, बाबू के जौन जौन हिस्सेदारी है, हाँ। ओमे हमरो हिस्सेदारी लागे। बिल्कुल, बाबू बनाए सामान में तीन तिहाई लागे। हाँ। भाई, हमारे भैया, अब सुना। हाँ। एक चाहे सवेरे तू मेहरारू ले, चाहे रात में ले मेहरारू। हाँ? मेहरारू चाहिए। मतलब तू मेहरारू ले हिस्सा भाई? और का? अरे, तो भी आवत है, सब कुल हमारे कीमत बाटे, तोहरो ओनहु के। एक बात बताई? हाँ, ए। संभाल ले, नहीं, ये डंडा से मारो, पहले उल्टा सीधा होश में, हाँ। होश में रहा बस। रिश्तेदार है, तीन तिहाई रिश्तेदार है। अरे, तो यार, मेहरारू बड़ी है। हाँ। अरे, हम कहते बाप भी है यहाँ, चले। बाप भी है, रिश्तेदारी हमरो सामने लागे। ए नहीं के ले, ए नहीं के ले, हम तो एक कमाए के अपने आप से बियाह करें। हाँ, हाँ, बियाह करें, चला। तब में तू दोनों जन रिश्तेदार। तू, तू का कमाए किया? एस भल होता तो हमेशा चूल्हा ना रखा। अच्छा, अबे आज दिन तक का कमाए का बे ना भाई। एक आवाज जरा, एक सब आवाज जरा, तू सब लड़ाई जिन करा। वो फालतू में कहा यहाँ इनका ले, हम ना करबे। जैसे इनका वही ले, आ इनका बावन दूसर के थामे आ जैसे। तू ज्यादा बोला ना, बता ज्यादा ना, उसे उल्टा बोलबे। मैं उल्टा सीधा तू बोलता हूँ। ये भाई बोला यहाँ पंचायत करे बारे। पंचायत हो गई। काहे ना बोलाई? हाँ। तोरे कहती सब आज हम अपन भाई बोला, उपे करब। हाँ। बोला ले, तू बोला ले। हुआ ठिकाने नहीं लागत है, आया हमारी के फैसला करवा। ये तू तो बोल भाई। बोलता है, ये सोचन तो अपने घरे भल रहते। रहा हुई लोग हाँ। बस। हमारा भाई है, हमारे हियाँ रही है। हाँ, रही है। देखो, देखो, देखो ना, आखिर मरचा फोड़ ले। बड़की माई यहीं बैठी हैं। हाँ। लिया सब सामान हो गया, हाँ। बाकी है। अबे बाकी है। अबे बाकी है। निकाल ला, सब इतना हो, निकाल ला। हाँ। हमें घर मलिकाना ले यार, जो ना सब निकाल, निकाल सब। समरसेबुलो पाइपियो बटे। हाँ, इहो बटे। ले, हला ले। एक तू ले ले। दे दे बड़का इनका। ले, ले, छोटका ही तो ले ले, जा। ले, ले, ले। हाँ, रह दे। अब शांति रहो बस। ओ, रह दे, इनका हाँ, और पूरा सामान करे, ले। हमका नवे पूरा परे, कौनो बात ना, ना, हमका भगवान, हाँ। हाँ, ले। टीवी, कूलर सब उठा रहे। सब उठा ला। हाँ, सब बनाए हैं, नहीं खरीद के लाए हैं ना। ई पंखा बाबू हम लेहे रहे हैं। सुना। हमार बड़कवा बेटवा भरहन, पैसा आ रहन है। जौना ते का 2200 रुपया पंखा हम लेहे रहे। चला तू ले रहो, ठीक है, मूड़ी तोहका दे देता है, एक पेड़ आ रहा है, इनका दे देता है। ऐसा है, ये तरह बंटवारा ना होए। हाँ। आधा आधा कटे, आधा आधा बटे। ए, बड़ी चतुराई बनी है। कहू कुकरवा हमरे नैहरे के, हमरे बियाहे के, जब पंखो हम अपने रुपया से लाए तो हमें काहे हिस्सा बाटे? ये तो बापू के लाग गया है, हाँ। मिले के आटे, देखो आधा आधा कटे, आधा आधा बटे। अरे हमरे रामा, कहत है हमरे बेटो के पैसा आए, हम लेहे रहे। तू सबे शांत रह जा भैया, एका लाई चला धरा, एक आप काट के तबे बा। बाबू तू लाई ले, हमका संतोष है, लेकिन एका हिस्सा ना ले दे। कैसे ना ले? हाँ। ले तो हिस्सा। हाँ, बाबू लगाई है। भाई सब। बाबू बांटा था, कहीं झगड़वा नहीं, कर जात जन्म हो ये सब यहाँ रात, रात रतिया में पंखुड़िए खोले, तहु न लइहे। हाँ। एकरे बारे बहुत तेज है। और का बात लगा? कैसे बाबू बांटा था? अरे बाबू ससुर बांटा था तो ठीक ठाक बांटे। एक बात बताई? सुन ले, हाथ गाड़ी जिन जा, गाड़ी जिन जा। हाथ उठाया, बता देते हैं। हाँ। हम बता देते हैं। कहाँ भाई आके दुआरे फक्का कर गया हो? वैसे कमवे करता तू। हैं? वैसे कमवे करता, सब जने। ऊपर ना सकत यहाँ भाई के बाबू से हमारा जवाब ना बहने साथे अन्याय करता, सब बस, कुछ ना करता। अन्याय करता ही। आ ओका के बाटे, ओका के बाटे, ओका? हाँ, बटे। हाँ। हाँ, बड़का चौधरी बना है तू। 10 साल चौधराना करे, ले, हाँ। पकड़ा, बटे, कटहरो बटे। हाँ, ना, ले। सब बटे। एक तू ले ले। हाँ, भाई। निकाल दे, निकाल दे। ई जेकरे जैसा परिवार रहे, वैसे ले। ऐसा नहीं है, हिस्सा, हिस्सा हो। जा। पहले हमारे बच्चे, हाँ। हमारे के बाबू हैं, हाँ। जियो में, हाँ, हाँ। भाई, हम नहीं परानी है। हाँ, चार जने चार हैं। जने तो बड़को का धार हम ले, हाँ। या पहले दो जने आप खा। ऐसा है, आप बड़को धरे रहा, छोटको धरे रहा, हम आप बड़को वाले, तू छोटको वाले। अरे दे दे, दलेदरी में है, का जाने कितना बड़ा पेट हो गया, एक काम कर, खा ले। लावा, हमें का काट के बांट। हाँ। ई काटे तब बटे। काटे नहीं, तो गिन गिन बांट। हाँ। काट के बांटे। हाँ, बांटे। काट के बांटे। हाँ, कम से कम दुनिया में नाम होए कटहर, हाँ, जौन था काट के बांटा रहन, कोवा बांटा रहन है। हाँ, ना हो। हाँ। नहीं, लाओ चाकू काट दइए, लाओ। लाओ। लावा, लावा, हम तो कहत ही रहे जब बाबू, ई खा ले, खा ले, दोनों कटहर वाले ले रहे छथिन, हमका चाहबे नहीं। नहीं, बटे बे, एक को ज्यादा केहू ना ले। बटे ई कट के, बटे कसाई चाकू से कट नहीं, ले ले भाई बहिन, खाइ ले, खाइ जा, तो पेट छाती जुड़ाइ जाए। कैसे दे देब? नहीं ले। रहा दे, संतोष करा यार। इनके जब चित्ती है हमारे ऊपर। ले ले। जा लावा काट जा ला बे, अब काहे पैसा? जा, जा लावा। ले ले, मुसरवा दे दे। हाँ, अब भाई, अब मुर्गी खा क्या? मुसरवा दे दे, हाँ, अपने बहिनी का। हाँ, छुआ ना यार, भड़काऊ लगा यार। भड़काऊ नहीं, हमका छोड़त नहीं है। हाँ। ए, ए, इज्जत करो नहीं है ना। ये हमें गुलाम बताऊंगा। हाँ, हाँ। अच्छा भाई, चाचर जिन करा, अब बटरा जो होइ जाए, तो आप सामान अपने अपने घर से ले जाओ, तो इनका गुनिया ला। ले जाओ। चल, तू आओ घर में, तू बताई। हाँ, जाओ। घर में वाला। तू कटहर बंटवावा, हाँ। हम अपन ये तो पानी बरसे लगा, पे ले जा। ला, ओ शिवम भैया का पंखा टंकी का उठा ले जा। हाँ, ले आओ, ले आओ। आज कटे तबे बटे। हाँ, काट दिन की। काहे छोट बड़ा काटा ए, यार, छोट बड़ा ना। छोट बड़ा काटा था। हुआ लगाओ, हम तो काटे। हाँ, छोट बड़ा काहे का, का भाई? ज्यादा ज्यादा मुँह ना बनावत जाऊ, हमहू खा, चला। हाँ। अरे। खा ले जब हम तो ना खा, खा। खा, हाँ, ना। घुटुर घुटुर खा ले। फालतू हाथ नहीं लगावा, हम बता दे रहे। एक बार। हाँ, हाथ नहीं लगावा। बाबू कथरिया दे दे, ले जाई। कथरिया ना मिले टोका, है ना, ले। ले, हाँ। अरे, इहे से मार दे, मुँह ना भरता हो जाए तहार। हाँ। ले, ले, कह क्यों नहीं दे दे, ले, नहीं दे जा। ले। ले, खा, खा जा सब। हाँ, तो पता ना दे, खा। खा जा। पूरा। अरे, कहा, कहा बहिनी को, तोय, तोय। कहा बहिनी को खाई है? तोय, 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 जाओ, ले, ले, ले। ऐसे ना दे, माटी जी लगाओ, बर्तन लेके आवत ही। एका संभाल ले यार, एक बीच में एक्स्ट्रा खाता है। वो हमारा यार। काहे खाता? तू खा बेटा। छूट बा। हाँ। हाँ। बाबू, अब बाहर का कटारो निकाल ले। हाँ, निकाल ले, हमार धइ ले, हम, अरे, उनके ही ना, वो ना, नहीं ना, खत्म। बाबू, पी दिया है, चला के है। अब भाई ने बता दो। ए, हाँ, ही जैसे जुटिया। बाबू, अबे हमारा छोटकाऊ हरे सब पारा, हाँ। हाँ, उनका कहे लेके आवे। ऐसा है? और हाथ ले, और हाथ सबके हिस्सा बता। अब भाई हिस्सा तोका देवाऊ हम। सब में लाई ले आई हम, तोका देवाई देबे, चिंता जिन करा। अब यार, ये भाई, भाई ले बा। अरे पहले मुझे, अरे मैडम, अरे भाई, ये छुआ यार, तू दिखाओ लगा यार। अरे यार, अंगुली दिखावा था। अंगुली तो गाड़ी में डाल देबे भाई। आ, टटिया लाई गए। टटिया लाई गए। ताई नो, कहाँ ताई हो? अरे, देखा, क्या है? इतनी हरामी हमार टटिया लइके चली गई। अरे, अरे कथरिया, अरे कथरिया लइ। हाँ, वो जो घूम के रहा है, तो ना मिले। अरे रे छोटाऊ, कहाँ का मनुष्य है तू? कथरिया लइ गया, सब कौनो लइके चली गई। रहा जा छोटको कटहरवा बा। हे मुसरवा बचा बा। जा।